सुनो, घर में अक्के चीज बनी, चाहे दाल बनी, चाहे सब्जी बनी। काहे, का भय? कही ला कमाए का, तू कमाए के धरे हो कि दोनों बनवाई दी? ए जिज्जी, हे आओ। अरे का होई गए, तू ही चली आओ। जिज्जी, हई देखो, कुल टमाटर सड़ा निकरि गए। हाँ? देखो, यह कुल टमाटर सड़ा निकरि गए, 60 रुपया डाढ़ होई गए। ई बताओ, तू टमटरवा खरीदत का अन्हराई गए रहो का? जिज्जी, हम तो कहा पैसा धइ लो, अब्बा सब्जी वाला आई तब बताइब। रह जा, जो दहिजरो के पूत अब्बा आ जइहैं तब बताइत है। का भा हो मालकिन? बेटवा भय बा, देखाई? अरे तो बेटवा भय बा, दो ठो लड्डू दे दो, पानी पी ली। चुप्पे रहो तू, सड़ा सड़ा टमाटर पकड़ाई गयो। अरे तो मलकिन, सड़ल का टमटरवा बहाई दो, वही बदले भाई गाजर ले लो, खीरा ले लो, हलो पूरा टोकरिया ले लो, हलो। मालिक, हम तो आपका टमाटर नाई दिए रहन, ये टमाटर कहाँ से आई गए? अरे भैया, तू ना जानबो, ये अंदर का बात है, अरे पड़ोसन हमरे दई गए रही, अब कैसे हम उन्हें मना कइ दीत? हमहू सुनत है टमटरवा तो पड़ोसन दई गए रही, रही जाओ आई गए।